कुछ ना यार, कुछ नाहीं ना। कुछ तो लेहे हा, देखाओ तो यार। का करते हैं इनके खेतवा में? तू यार मेहरारू होइगा हा, बथुई थुई नोचत हा। हाँ, बैठा। और हाल चाल? बढ़िया है। कैसे बहुत निराश बैठा है यार? का निराश बैठा ही भाई, घरे दशा जानते है, घरे कच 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 से हम परेशान हो चुका बाटन। घरे कचाहिन बहुत हमें जान लिया, दिमाग खराब कर दिया। हम कहीं जाई खेतवा में बैठ के, खेतवा में बैठ के हम यही टाइम पास कैली, यही जीव विश्राम कैली। का करी, मेहरुआ से हमार जान लिया कि हमार दिल टूट चुका बा, तुमसे का बताई। ये तो यार सबके घरे दशा है, लेकिन कुछ ज्यादा तू उदास देखात है, के कारण कोनो है जरूर, छुपाओ तो हा दोस्त। तुमसे का छुपाओ, तू तो जान लिया पुरान हमार हुआ, तुमसे छुपाओ अब ना। अब बतावे लायक ना है ना, अब का बताई। अरे बताओ यार, जौन दिक्कत हुए, थोड़ा बहुत हेल्प कीन जे तोरो। का मारा वारा गा है यार? तू बताए यार, तू बताए हुए हमका मार दई है, मार दे तो हम बटोर डारी इनका। हम उनके ऊपर ना आए, वह हमरे नीचे हैं। और हम जितना कही देबै, उतना करे के पड़े उनका। लेकिन कुछ नीक बेकार देखे के पड़त है। अब जैसे ज्यादा मार दी, ठाव कुठाव टूट टाट जाए, और पुराना हमार बचल भाई, अगर योगो करे, और दोबारा हम ससुराल जाए लायक रहबे न करबे। अब हम बताओ, का दिक्कत यह है? अब का बताई दिक्कत तो यार, कल हियाँ फोन कहे रहीन मलकिन हमरे। कहिन आवे लाग्या, ले आया, काम पर से लौटा त ले आया, चाउमीन ले आया। अब लइके लौटन तो वही साइकिलिया टांगे रहेन और संझा भइन रहे, बगलिया तो कुकुर बियानी है, कुकुर बियानी है। अब हमका जाने ना पाए, हम चला गए ना, का कहते घरे। अब वो आई रपट दीस। ये बताओ, तोरे घरे खाना वाना ना है बनत का? काहे ना बनता यार? तो यार, तू तो कहता मेहरारू चाउमीन मंगाए रही, गदहा के ताईं समोसा लावा रहे, जब यह खाए खाए पेट भरा रहा, तो खाना का बना? जैसे हमारा जियरा कहा था, तो हम कहूँ पहुँच जाए, कौन ठेला सेला देखी, तो मन का खा ली थी, तो हम सोचे, हम जो खाए ही, तो उन्हें तो पाए जाए, चाहे महीना में एक्का दाएं पावे। हाँ, चटोरी तू वहाँ। नहीं यार, इतना चटोरी ना ही राजू। तबे तो भाई परेशाने लागत है, तोरो जिभिया बहुत बाढ़ गया है। हमरे जेरा जितना खइहस बा, ओका हम जानी थी, जान का। हमरे जेरा खइहस ना जानते। कहूँ काम लागत, कबो काम ना लगता है। एक चीज कही, बतिया कटबत हइये ना, काट देबा। भाई सोच समझ के कहा, बतिया तोहार काटम ना, जाहे लायक कही तो अंत करबे करब। कुछ पैसा चाहत रहा हमका। अब कमल भाई का बताई, जैसे तोहार दशा है वैसे हमरो है भाई। अब पैसा वैसा के विषय में का बताई, थोड़ बहुत मिलत तो पता लागत कहूँ गदहन के जंघिया नान, कहूँ बनियाइन नान, पैसा से हमरो दिक्कतन चलत ही, का बताई। पैसा तो लगल, या खेतवा तो हइये है तोरे। खेतवा तो हइये है यार। हाँ। तो यार जैसे बोए तो 3-4 बीघा तो बोए ना। जौन पच्छू वारी वाला कोलौना बाय। अच्छा, जौन परती है? ओका गिरव थे देते। ई है बबुआ यार, खेतन बारी गिरव रखे का है तू यार? हम तुमसे ना कही, तू हमसे ना कहा, दुख सुख तो कैसे काम अर्थ चले बताओ? तब ई मन यार, तू खेत गिरव धई दी, घर गिरव धई दी, बांध के कहा मेहररुओ गिरव धई दिया। रुको, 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 रुको। फोन आवत है, खाली मजदूरिया करी है। हाँ, आवत ही। अरे, हम कहूँ चला जाए, तुमसे ऐसा मतलब ना है ना। हम बैठा है, अपन जीव विश्राम करत ही, अपन टाइम पास करत ही। हाँ, रखा। हमरे खाए चिंता ना करा, हम खाई चाहे ना खाई, तुमसे मतलब ना है ना। रखा, बात ना की हमसे तू, बस रखा। चला जाई भाई, ना केहू गति है, हम चला जाई, हैं? हाँ, तू मारे वारे के डराबे ना, करत जा बात भाई। ना है। जाई, चला जाई। 3 रोज से खाना है, जे अतिया कलकलाती है यार। अरे, ला जाए, का करे, खाना नहीं, खाबा? समोसा कब ले चले भाई? जाए देखी यार, 3 रोज खाना है, दिमाग खराब है, जाई मिल जाए तो खा लेब ना, तो कौन बात नहीं। ठीक चल है, फिर आए। जय राम जी की। भैया जरा। ए, पैसों इंतजाम जरूर के, आए? चला ठीक है, सोचब। ओ पप्पू भाई, जय राम भैया। जय राम, और ठीक है भैया। कहाँ आए बैठा है तू फालतू में? खेतों ना देखत है, बस तोरे खेतों में तो सड़वा जाता है। अब रुंधावत ही भाई, धीरे धीरे। जनते ह, पैसा वैसा के बड़ी यार खर्चा है, यही में घरो दुआर के खर्चा देखा, यही में खेते बारी का के। देखता भाई, देखता अब सड़वा करियवा जात है। अब एक बार रुंधाइत ही भाई, 1.5-2 लाख रुपया यही में लाग गया। इहो घेराव भैया, धीरे धीरे सब होए। भाई। तो कैसे बैठा है यहाँ खेतवा में? आज देखतो ना, ना साँड़ आवा है चरे। का बताई यार, एक जने मित्र हैं भाई। हाँ, नहीं परेशान है, नहीं एक विषय में सोचत ही। का भा? का कैसे करी? का भवा? अरे, एक जने खास मित्र है यार, थोड़ा परेशान है, पैसा वैसा के विषय में कहे लागे हमसे। और हमसे भैया केहू के मुसीबत देख जात ना है, मेन बात तो ये है। चलो ठीक है। तो ये बताओ, सोचत कौन परेशानी है, बताओ बा। अब का बताई भाई? ले, पहले तमाकू खा। तमाकू माकू न खाब भाई, मन वन नाय कहत है तमाकू खाए का। हाँ। बहुत परेशानी है यार। तो बतौबा कौन परेशानी है, समस्या का हल करा जे, बताओ पहले। परेशानी है यार, हमसे पैसा वैसा के विषय में बात करत रहे और वो बेचारे बहुत ज़्यादा परेशान हैं घरे से। अगर कुछ व्यवस्था उवस्था तोरे लगे होए तो बतौते, सुनेन बियाजी उयाजी के रुपया उपया दिया तो भाई। तो दीत तो ना, लेकिन कहबा त मिल जाए। तोसे हम बात कई लेबे। हाँ, तो तुमसे हम बतौबे फिर। हाँ, तो 40-50 हजार जौन कहबा तौन मिल जाए। तो ठीक है भैया। हाँ। लेकिन प्रूफो कौनो चीज चाही। हाँ, हाँ, ठीक है, के सबके हमार फुल जिम्मेदारी है भैया। हाँ। चला ठीक है, थोड़ा बहुत तू व्यवस्था कई देबा, तो थोड़ा बहुत हमहू एक ठोर हंडा संडा है, बेच लेब। हंडा बेचबा? अब भैया थोर थार तू कई देबा, थोर थार हम कई देबा, के बेचारे के काम होई जे भाई, बहुत परेशान है भैया। यार, हंडा हम इनके दे देते हैं। तो तू ही ले ला भैया, बेचे के तो हमें है ये। रुपया हम देखता है तो ये ही। चला ठीक है फिर। हाँ। चला फिर थोड़ा देख ली खेतवा तो। आओ, चला खेतवा देख ली जाए। चला भैया। चला भाई, देखी कहूँ उनका। ये का भैया, हमन गाजर बोए, हाँ? गाजर यार, किराई बोए ही। राई दिखाती है, गाजर दिखाती है हमन। ये सब राई आए भैया, हमा काव करी, लील गावे सब चर डारे आए। भैया कहत रहे हम रुंधाए, ये का रुंधाए आए हमन? अब रुंधावत ही भैया, देखत हा बांस बल्ली चारों ओरिया रुंधाए ही, काव करी। हाँ। अब मानत लील गा है। नहीं भैया, एकर रुंधाए डारा। हाँ, रुंधौबे। पहले चला भाई, अपने उनके दोस्त के देखी भाई, का दशा, मतलब बगलिया खेतवा में होके आए, शायद वही खेतवा में कुछ करत हुए। चला देख लिया, कहाँ बाटे। वाह, देखात है। आवा चली भाई, देखी। चला देख लिया। का भैया, जय राम। जय भाई, जय राम, जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, भले है। ई का लुकवावत हा भैया? लुकवावत है ये? कुछु ना यार, कुछु ना। कुछ तो लेहे हा, देखाओ तो यार। का करत है इनके खेतवा में? तू यार मेहरारू होई गा हा, बथुई उथुई नोचत हा। यार, काल दाली में बथुई ना पड़ी है, 2-3 रोज से आवा ना चाहती हैं। हम कहे हम ही ले चली, अब का करी, जो अपना करबे ना करे, हम कहे हम ही जुगाड़ के रही। एकर केहू से कहा ना, बहुत बेइज्जती होई। तू यार एकदम बहुत लंबा निकल गया यार, का? देखा, दुई जने जानता, दुई जने, तीसरा जने तू कहत ना जाए। यार भैया, हमारे गुलाम है, जौन बताओ। गुलाम नहीं। हाँ, लागत है, सही बतिया भाई। नहीं, गुलाम ना है। अच्छा, सुना, बात ई करा कि उ का भा केस बतिया, उ के फाइनलवा के है कि ना, पैसो कौड़ी के? पैसवा वैसवा के बतिया त कइन लेहे यही। लेकिन एका बताए ना। हाँ, ना बताऊ। पैसवा के बतिया त होइ गया है भैया। देखत हा, चुप्पे चुप्पे नोचत। अरे यार, जानत हा। तू भाई, लेकिन एक चीज सुना पहले हमार बात। खेते से निकरा नहीं, तू बात का सुनबा, इहे बथुइन उखरबा। चला कहूँ सही जगह बैठा जाए, तो वहीं बातचीत तुम्हें बताई। चला, ठीक है। चला, तुम चलो। लेकिन बताए ना कहीं। हाँ, ना बताओ यार। एका बांध ली भाई, ना तो केहू देखे रही में तो बहुत बड़ी बेइज्जती होई। कहिए कि मेहरारू का जुगाड़ लगावत है। कमवे वही करता है भाई, मेहरारू वाला तो काहे ना आदमी। चलो। चला। का हो, कहाँ भाग चला जाता है? अरे, कहाँ बाटे, हम कहीं छाए बैठ के बतलावा जाए, वहाँ घमवा का। भाई, 1 किलोमीटर तो ऐसे लेके गई है पैदल है भाई। एक तो टाल, टाल इनके ठंडिया में गर्मी लागी है, शरीरिया में ज्यादा इनके गर्मी होइ गया है ना। घमवा में चल के ना हो जाए करिया बांदर। हाँ, हाँ, तो ऐसा बहुत दूध के धोवा है गोर। हाँ, चल। बैठा है। वैसे क्यों ना लगता देखत हमका? बड़े नीक से कलिए यहाँ तो 1 किलोमीटर दौड़ा दा वैसे। बैठा। अरे राम हो। कैसे बैठी यार? कहाँ का सोचा विचारा? सोचन विचारन का यार? नहीं भैया के लगा गएन। हाँ। नहीं इस बात कहन। हाँ, का कहत है? अब हमियान तोहईं देइहैं। कहो। तो कितना पैसा चाही तुमका? अरे, ज्यादा ना चाहत रहा, 10,000 चाहत रहा। यार, वही दिना तो हमसे कहा 35-40 हजार चाहिए, आज 10,000 होइ गए। अरे, मुँहा से जुबान या चमड़ा जुबान या निकल गए भक्त से, का करता हो, बताओ। सुना, हम तुम्हें बताई एक ठो जुगाड़। हाँ, बताओ। पैसा लिया। कैसे ली? अरे, जौन देवावत ही पैसवा यार। हम जाने क्यों लिए कहता है। फिर बटत है, ले लेबा ऐसे यार। अच्छा, चलो बताओ। फिर कहाँ पाए जइहैं, हियाँ कमाने तो मिलइहैं नहीं, फिर इनका की दे दे, बड़ी नीक शकल पे। का बतला तो भैया, मुझे सुनाई नहीं पड़ते। हाँ, बताओ। बहिर वहिर होइगा का कना? नहीं, भाई, नहीं, भाई, बताओ। पैसा तुहें देवाई दियब। हाँ। ठीक है? हाँ। और दूसर बात, पैसा लेहा तो काव करबा तू पैसवा के? पैसा बहुत बड़ा काम करे का है यार। अरे बतउबा तो हमहू तो जानी कौन काम करबा, नहीं पैसा लिया न जाए, तुड़ा दिया। एक तो तोहार इल्ली तो बहुत खराब ही है, जैसे पैसो देवा में डर लागत हमरे। लिए का है दुपहिया गाड़ी। पुरनकी गाड़िया खराब गए है, वही ले रहे हैं। ये इमरजेंसी है, चार जने बोला थे कि जो ना पुरान पुरान गाड़ी लेके चला था। इनका हम यही सहूरे पैसा देवाए दी, दू चक्का गाड़ी लेवइया हैं भाई, नई गाड़ी ले लइहैं, संझा के जइहैं, एक क्वार्टर मरिहैं, कहूँ ठोक ठाक दइहैं भाई और बवाल कइ दइहैं। पिए मा आदत खराब ही है। चुप रहते, हम कहिए छोड़े, संन्यास ले ले, कंठिया दिखाई। बस करा, बस करा, देखत है बहुत बड़ी कंठी पहने है। कहूँ गिर गए राजू नहीं की। चला बाद में दिखा दे, कहूँ मिल जाए तो कंठिया दिखा दे। बताओ। यस मनई लाए है यार। तो का भा, का तय क्या तो भाई? हम सब तयन के ही, लेकिन हमार कहे के मतलब भैया, पैसा वैसा लिया, कौनो चीज की बिजनेस करा तू, कि दुई पैसा तोहरे लगे आवे, वही तोहार घरे के खर्चा चले, तोहार बिजनेसो चले, यस काम कुछ सोचा। अंडा की दुकान खोल ली का? हाँ, बहन के सही बात बताया। बतावत तो सही है, लेकिन हाँ यार, मतलब, हाँ भैया, ठीक है, ठीक। ठीक है ना? हाँ, ठीक है। तो कितना पैसा तुहें देवाई दी? वो तो आज 10-35 निकला रहा हमरे मुँह से। 35 निकला रहा हमरे मुँह से। 35 कहन रहा भैया, तो गए नहीं। 35 कहे रहे न। हाँ हो। तो ए भैया हैं सामनवा, दोनों जने अपन बात कइ लिया, का बताई। जुगाड़ होई जे। हाँ। हाँ। चला ठीक है, तो फिर कल मिला जाए। हाँ, कल मिला, कल पैसा वैसा लेके अइहैं। हाँ। और तू अपन दोस्तों बनाए के आ भाई, जौन चीज एक प्रूफ अपन रखा चाहिए। हाँ, हाँ। चला ठीक है। चला ठीक। चला फिर, मिल, हाँ, चले। जरा। जा। और बताओ हाल चाल? बढ़िया है भैया सब। कहाँ है तो? अरे हियाँ ऐसे ना खेत वेत देखे के ताईं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, एक जने व्यवहारिक हैं, नहीं थोड़ा परेशान है पैसा वैसा के विषय में। अच्छा, अच्छा। तो नहीं कायन दिए के ताईं। हाँ। पैसवा, लेकिन अब आइन गा, आज सथवा चला चलते हमरे। हाँ, हाँ। आ तुहूँ रहबा, तो ई रहे, हाँ, मौके पैसवा देहे ही प्रूफ एक ठू रहे। केकर दिया था? अरे नहीं, एक जने कमल भाई यहाँ नहीं परेशान हैं, थोड़ा पैसा काम बा, तो नहीं दिए का है भैया, सथवा आइ गा, सथवा चला चलते। यार, तो लेकिन हमसे कोनो चर्चा नहीं करे पैसा वैसा का, नहीं तो बस। भैया जानता है, यहाँ जानता है, ऐसे पैसा बताए होते तो व्यवस्था कइ दीत यार। हाँ, तो जानते ही भैया। दोस्त यार में इतना न कर। हाँ, तो जानते ही भैया। नहीं, हम भाई हमें लेके आए, पैसा का है। चलते ही जौन कहे हैं भाई, देव का कोई पता नहीं कैसे मनई यहाँ कमल दिए थे पैसा। नहीं, नहीं, इस बात नहीं, नहीं, बहुत बढ़िया मनई है। हम तो उठित बैठित तो जानबे करत। हाँ भैया, सही बात है। हम तो उठित बैठित व्यवहार हर एक चीज उनका ठीक है भाई। हमरे जान में, अब तो जान में कैसे हुए, हम ना जाने। हाँ, सही है कि ना? हाँ, सही है भैया, अंदर के बात केहू तो जानत ना, ना, लेकिन ना जाने भाई। अब आइन गा हा तो चला, चला सथवा एक ठो प्रूफो रहे, तुहूँ आ तुरे सामने देवाई, नहीं भाई दूसरे देवावत ही कहूँ बदल जाए भाई। नहीं, नहीं। हैं, तो कहाँ से पैसा कमी ना पउबा यार उनके अंदर। हाँ। यस कमी मिल जाए भाई, नहीं फिर। मिल जाए, मिल जाए। अगर उनका देहे यहाँ, अगर वो जबान देहे यहाँ, तो फिर कटिहैं ना वो। चाहे आधी रात खड़ा हुए पर। चला, ठीक है। हाँ। चला, जब तोहार बात यह है भैया, विश्वास है, हम उनका दिए थे पैसवा। ठीक है, ठीक है, दे दिया हो, देवाई दिया पप्पू। ठीक है भैया। हाँ, चलता ही फिर हम जाए रहा हूँ ना, वल्लीपुर। ठीक है, चला। बताया फिर कैसे हो। ठीक है, ठीक, ठीक। अब हो बनवा देबे, हाँ, चिंता ना करा। चला ठीक है। चला फोन वोन, हाँ, हाँ, चल ठीक, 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 हाँ। नहीं हुए बैठा है वो। और भाई जय राम। भैया जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। और ठीक है भैया? हाँ भैया, ठीक है यार। हाँ, लेकिन चेहरा कुछ खुशियाली देखात है दोस्त तोहरे। हाँ, खुशियाली देखात है। नहीं यार, अंदर से कुछ लड्डू फूटत है दोस्त। नहीं, हाँ, बैठा, हाँ, बैठा भैया। देखा ना, अरे भैया। भैया के लइके आवा ही। अच्छा हो, तू कब कह दे बैठे का? हाँ, तू बैठा। अब हम न बैठी। अरे, तू नहीं, नहीं, बैठा, बैठा, राजा के सिंहासन है। इससे अच्छा घाम लागत है, इससे अच्छी जगह कहाँ मिले तुम्हें? हाँ, बैठो। और बाल बच्चा? सब ठीक है, बस तोरे टेंशन में परेशान रहेन, तोहार जुगड़वा हाँ यार, टेंशन या तो हमहू क बाय। तो का सोचा? जुगड़वा होइ गा है तोहार। होइ गा है? हाँ, हाँ। चलो, अब भैया आवा है, पैसा एक दाएं और हाथ मिला लिया, होइ गा। एक दाएं और हाथ मिला लिया, होइ गा तो। कहो, हाँ। जैसे कि जुगाड़ होइगा तो हाथ मिलावता, नहीं ना मिले क्या? यार, मना दुखी तो रहबे करता है। रामो जोहार भूल जाबा यार। ना, राम के नाम तो लीन, राम तो जान लिया कि उनके नाम थोड़ा भुला सकी, तू तो हमरे करेजवा में बाटी। हाँ, हाँ, बस करा, बस करा, देखे ही। चला ठीक है, तो भैया आवा है, पैसवा ले लिया भाई आपन। भैया, हाँ। पैसवा दे दिया इनका फिर भाई। धरिया ऊपर पहले। हाँ, बताओ। कुछ रखौबा कि बस पैसवे दे दी? अरे पैसवा देबा, अबे दीन जे तुम्हें भैया, पुरखवा दीन जे रखा जे, उनका पैसवा दिया, उनके जेरा किंचा खुश हुए, जवन उदास बैठा है। दे दी? हाँ, दे दिया पैसा। तोहरे जिम्मेदारी दिया थी? हाँ, हाँ, बिल्कुल, तू निश्चिंत रहा, कहूँ जाए ना पैसा तो। अरे सुना ना, एक दिना महाराज मिला रहे, कहे ना पैसवा जाए ना कहूँ। हाँ, तो महाराज मिला रहे, उन्हीं के तोहरे कहे पे देते। हाँ, दे दिया। ठीक है भैया, पैसवा ले लिया फिर। लो। पूरा दे दियो। आ जौन जुगड़ा हुआ दे दिया, अब बाकी जौन कम बा हो, तोरा अकाउंटवा पे ट्रांसफर कर दीजिए पैसा। चला ठीक है, जौन मन का, गूगल पे डारे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। गूगल पे बना बा, पे फोन बना बा, चाहे जौन पे डारे। ठीक है। हैं? ठीक है। अरे भैया, मोट रकम देखे सबके जेरा उकर जात है। चला ठीक है, दिया गिन के इनका पैसवा। देख दाम, तू ही गिन लिया भाई। 20,000 है। 15,000 का तो यार ट्रांसफर कर दी। चला बदियम कह दे, हाँ बहिन, इतना नगद दे दिया। नहीं, अब बहिने कह दी तू। नहीं, नहीं, बदियम कह दे, हाँ बहिन, उनके मोबाइल स्विच ऑफ बा, बदियम कह दे, हाँ, लिया, दे दिया। लिया। पुरान सखिया है भाई, बहुत मारे दुखे दर्द साथ दे दे। चलो, ठीक है। भैया, हम लोग की वीडियो कैसे लगी? जैसे लगी आपको अच्छी लगी होगी, लाइक, कमेंट, शेयर कर दीजिएगा। वीडियो भैया देखा था तो भाई, लेकिन लाइक कइ दिया था, सब्सक्राइबो करा भैया, अगर नवा अगर और देखे वाला हुआ तो आपका सब्सक्राइब जरूर करा और वीडियो शेयर कर करा आगे। आप सबसे यही रिक्वेस्ट है, वीडियो हमार आगे बढ़ाओ। हाँ।